बाप रे बाप, कितना भीड़ है, बाप रे। अरे जिज्जी, कितना भीड़ बा यहाँ गड़िया में। अरे जिज्जी, देखत हो, गड़िया तो खचाखच भरी बा दादा, कहाँ हमरे लोग बैठा जाई? वही बनवारी से पूछो कहाँ बैठा जाई। जब हम पहिले कहे रहन 2 महीना से कि जैसे कुंभ अब की बार लागत बा, हमें पता चला कुंभ लागे अब की प्रयागराज में, तो तबे कहे रहन इनसे कि रिजर्वेशन टाइम से करवाए लिहो, करवाए लिहो, लेकिन ये एको बात सुनत ही? कहे रहन जेका जेका चले कोई पूछ लिहो, और ओकरे बाद रिजर्वेशन कराए लिहो और चल चला जाई। अब बिना सीट के कहाँ केकरे सीट चले बैठ जाए? कि तो इनहीं मुड़वा पर बैठ के चलत जाओ, और काव कही? देखो मोटका, तू हर जगह हमही के बेजाही, हमही के बेजाही बनावत हू। तुहे नाई और केउ मिला रहत, हमही एक ठो मिली था, हमरे सारी जिम्मेदारी, हम काव काव देखी। तो कैसे कही, रिजर्वेशनवा करावे के रहा ना, नहीं तो कैसे कहाँ सीट मिली? अब सीट मिली नहीं, बहुत भीड़ बा अब। चलो लैट्रिन वाले वही डब्बा में वहीं बैठी जाओ, वहीं बैठ बैठ चले। अरे अब्बे रुको, हम केहू केहू के सीटी बैठ जावा जाई, बतइबे नाई करब कि हमार रिजर्वेशन नाई बा। तू चुप रहो बस, अब्बे देखो। हाँ भौजी, काहे तू इतना परेशान बाटू? अब्बे कुछ जुगाड़ कई लीन जाई। हाँ भैया, काहे नहीं, जुगाड़ तो कई लेबो दोनों जने। देखी तो के जुगाड़वा तो लोग का लागी। चलो बैठो। ए जीजी, सही कहत है, यही चलो, ये सीटिया खाली बा, अभी केउ बैठा नाई बा पर, ये बैठ जावा जाओ, बतावे नाई जाए कि हमार सीट नाई हुए। चलो, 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 सही बैठ जावा जाओ, चलो, सही कहत है। अरे बड़ी भीड़ बा, हे दादा, हम तो कही थे भगवान से यह मनाओ कि वो आवे ना यह सीटी पर, हमरे लोग प्रयागराज आराम से पहुँच जाई, मिल गए बा कौनो सीट। हाँ भैया, सही कहत बाट्यो। टिकटवा लिहे हो? चालू वाला टिकटवा तो लिहे होबो कि नाहीं लिहे हो? अरे मोटका, हम तो टिकटवो नाहीं लिहन जल्दीबाजी में। तू तो कहू जल्दी जल्दी आओ बैठो, आओ बैठो, आओ बैठो, ट्रेनवा निकल गए। हम टिकटवो नाहीं लिहन, अब का होई? जब कहूँ टिटिया आई गए ना तो तहार मोछिया नोच डारी, इतना फाइन मारी, इतना फाइन मारी कि का बताई। अरे बाप रे, अब का होई? अब देखो, अब का बताई, का होई, का नाहीं होई, जौन होई तौन झेले ही के परी। तोरे नाते देखो का का झेले के परी, बहुत कुछ झेले के परी। देखो, कुंभ तक पहुँच जाई तो बहुत बड़ी बात बा। आहि रे दादा, अब का कहीं जाई हमरे लोग, कहूँ आई टिटिया पकड़ ले तब का होई जिज्जी? का होई का, सब जनी जेलो में चला जाई, ये बनवारी नाते जौन ना हो जाए तौन तोरे बा। चलो सब जने जेलो के रोटी खाए और का, कुंभ में डुबकी लगाओ बजाए, चलो जेल में बैठो। सोचे रहन चलब कुंभ में नहाब, नीक नीक सामान, लड़कन करती माला, मिठाई, सब कुछ खरीदब। नीक नीक कितना सामान मिलत होई, कितना लोग आए हुई हैं दुकान दौरी लगाए के आपन सामान बेचत हुई हैं। नीक नीक सामान खरीदब, इतना दिन से तैयारी किहे रहन, लेकिन ये बनवारी के नाते काव काव होइ जाए, कुछ पता नाहीं भाई, बूझत बा एकदम। एक जनी मोनालिसा बाटी, उनके सोचे रहन ऑटोग्राफ ले लेब, उनहु मेला में बेचत रही, उ माला बेचत रही, फेमस होई गई। उन्हें साथे सोचे रहन कि ऑटोग्राफ चलब और लियब उनके साथे, वहीं कुंभ में नहाब और मोनालिसा से मिलब। हाँ जीजी, मोनालिसा के बड़ा चर्चा चलत बा, हमहू सोचे रहन उनसे मिले के, उनके साथे एक ठो फोटो खिंचावा जाए, एक ठो माला खरीदा जाए उनसे। हाँ हो, सही कहत हो। का बताई दखिनहा, हमहू इहे सोचे रहन मनही मन कि उनसे मिलब, उनसे मिलके एक ठो माला खरीदो, मलवे खरीदो। देखो कितना मशहूर होइ गई हुए, आज दुनिया उन्हें जानत बा, वो बहुत मशहूर होइ गई। उनसे मिलब, उनके साथे थोड़ा सा घूमब टहरब मेला में। हाँ जीजी, हमरो मन कहत रहा, हमहू बहुत खुश रहन ये सोच सोच कि मोनालिसा से मिलब। हमरो मन ये कहत रहा, ई नाते तो आए नहीं, नाते तो कहत रहन जीजी कहिया चलबू कुंभ नहानो, कहिया चलबू जीजी प्रयागराज में, मोनालिसा से हमहू मिलब जीजी। हमरो इहे मना रहा, ई नाते तो हम इतना खुश हई, का बताई हम। देखो कोनो विध से भगवान अगर पहुँचाए दिहे गंगा मैया, तो हमरो लोग मोनालिसा से मिल जावा जाई दीदी। अच्छा, तो तोहरे लोग मोनालिसा से मिले करती जाती बाटिउ। ओहो, हम तो जानत रहन कुंभ नहाए जाती हऊ। जौन जौन पाप किहे, उल्टा पलटा दिन रात गाँव गड़ी सबके से परपंच करत हऊ, पंचायत सबसे झगड़ा करला, उहे पपवा धोवे जाती हऊ। ये दादा, ये लोग मोनालिसा से मिले जाती हैं यह प्लान से। अरे पहले हमें पता होत ना तो ना तोहरे लोग के साथे आई, तो अच्छा बा टिकटवा ना लियन, अच्छा भा। चाहत है आवा टिकटिया तो ये लोग को पकड़ के अब लेके जाए, जाओ मोनालिसा से मिले। कुंभ नहाए नहीं, मोनालिसा से मिले जाती हैं। ए बनवारी, तोहार दिमकवा खराब होइ गया बा, पगलाइ गया बाट्यो तू। तू पगलान बाट्यो का? हमार एतनो हक नाई बा कि हम कुंभ में नहाए ले? अरे हमार मना हमें लोग के कहत बा मोनालिसा से मिले, तो काहे ना मिली हो, काहे ना मिली? तू काहे एतना रोकत बाट्यो? हर जगह ही करती आपन दिमाग लगाए रहते हो, और कहूँ ई दिमकवा नाई लागत। कहूँ यस बा तीरथ धाम, अजार बाजार, मेला, कहूँ बा जहाँ हम शांति से चले जाई? हमरे जिंदगी में कौनो सुख बा कि ये जीवन में हम तोहरे साथे कहूँ अच्छे से हंसी खुशी चली जाई? तू काहे दिमकवा हरदम हमार पंचर किए रहते हो, हरदम हमार बीपी बढ़ाए रहते हो? अगर हम बीपी की दवाई न लेके चली तो हम कहूँ जाए नहीं सकी। तू काहे हमार हरदम खूनवा खौलावत रहते हो? कौने जन्म का पाप रहा कि तोहार साथ हमें मिला, वह हमरे समझ में नाई आवत। अरे शांत रहतिउ महारानी, शांत रहतिउ, तू तो शुरू होइ जातिउ पटार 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 बोले के। तनिका मनई धारन रहो, चार लोग देखत होइहें, काव कहत होइहें, ये कहाँ के यहाँ है कंकालिन कि एतना हरदम चिल्लाती रहती, नरई पाटत रहत, हरदम नर्राती रहती। तनिका धीरे बोला करो। एक तो पूरा भगवान की दया से शरीर भारी भरकम, वैसे ऊपर से आवाजियो वैसे बा। तनिको शर्म लिहाज तो हइये न बा तोहरे अंदर। हाँ भौजी, तनिका चुप रहो, अच्छा नाहीं लागत ना, समाज में चार लोगन के बीच में ई मेर बातचीत करब ठीक नाहीं लागत। चलो ठीक है, हंसी खुशी के माहौल है, तनिका कुछ गावत बजावत जाओ, आराम से बैठ के सफर कटे ठीक ठाक से। अब ठीक है, जौन भय तौन भय, कौनो बात नहीं, अगर टीटी आई तो फाइन दे दीन जाई। आओ बैठो मोटका, आओ बैठो, कुछ गाओ बजाओ, आओ। हाँ जीजी, आओ, आओ जीजी। काव गाई हो ललका, काव गाई? जीजी, पतोहिया के लड़का होए वाला बा, चलो उलारा सोहर कुछ गावा जाए। हाँ जीजी, एक ठो माता जी के भजनियो गाय लीन जाई। जीजी, भजनिये शुरू करो। ठीक बा, ठीक बा, भजन गावत है। माँ के मंदिर में लगा दो टेलीफोन, मैं मैया जी से बात करूंगी। माँ के मंदिर में लगा दो टेलीफोन, मैं मैया जी से बात करूंगी। माँ के मंदिर में लगा दो टेलीफोन, मैं मैया जी से बात करूंगी। चुनरिया माँ की रेशमी कोई गोटा लगा दो रे, चुनरिया माँ की रेशमी कोई गोटा लगा दो रे। चुनरिया माँ की रेशमी कोई गोटा लगा दो जी, चुनरिया माँ की रेशमी कोई गोटा लगा दो जी। ई गाना बनवारी के लिए गावत बाटी। बलम दगेबाज मोर कहवा न माने, बलम धोखेबाज मोर कहवा न माने। सासु जी के माने, ससुर जी के माने, सासु जी के माने, ससुर जी के माने। मैं बीए एमए पास मोर कहवा न माने, मैं बीए एमए पास मोर कहवा न माने। बलम दगेबाज मोर कहवा न माने, बनवारी धोखेबाज मोर कहवा न माने। जा मोटका, तू तो मारत हू एकदम भाई, उड़ाई देती हू गर्दा। एतना बढ़िया गाना सुनायू, लेकिन हम कौन धोखेबाज, कौन दगेबाज है? तू ही हरदम हमरे ऊपर चढ़ी रहती हू, एतना चिल्लाती हू। हाँ भौजी, बहुत नीक रंग जमायू तू तो, बहुत बढ़िया लाग भाई, अच्छा गाना सुनायू। नीक तो बहुत लाग जीजी, ई गाना तो बहुत नीक लाग, हमहू के बहुत नीक लाग। हमहू एक ठो उलारा गीत गाई जीजी। गाओ ललका गाओ। हमरे तो भये नंदलाल हो, चली आना ननदिया, लकड़ी का पलना जिन लाना ननदिया। हमरे तो चंदन के रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो चंदन के रिवाज हो, चली आना ननदिया। हम तो संगम का गाना गाई जीजी। हम कुंभ में चलत हई, अब गंगा जी का गाना गाई। महाकुंभ का है आयोजन, आओ भक्तों आओ हमारी संगम नगरी में। तीर्थराज का करके दर्शन, अपने भाग्य जगाओ हमारी संगम नगरी में, हमारी संगम नगरी में, हमारी संगम नगरी में। चलो, बहुत नीक लाग भाई, रास्ता बहुत बढ़िया से कट गया, हमरे लोग का सीटियो मिल गए। माँ गंगा मैया के तो जय होए कि हमरे लोग का रास्ता बहुत अच्छा कट गया। अब चलो, पहुँचे वाला है, आए गए प्रयागराज। ना टीटी आए, ना कुछ आए, फ्री में हमरे लोग पहुँच गए कुंभ में। अब नहाए धोए लीन जाई, सर सामान खरीदा जाई, बहुत अच्छा लाग। रहियो अच्छे से कटिए। बोलो गंगा मैया की जय। हाँ, चलो, चलो, पहुँच गवा गए। बड़े आराम से भाई रास्ता कटा। चलो, उतरो। चलो, जल्दी जल्दी उतर जावा जाई, ना धक्का मुक्का हुई जाई।